चुप, चुप, चुप। हाँ? और कायदे ध्यान धरे रहो घर मा। हम चाय पी के आई थे। बोलो, से मुलाकात करके व्यवस्था लाग के नहीं लाग, कैसे जुगाड़ लगे? हाँ, चलिए रे। बोला। हाँ, का हाल बा? भैया, कुछ जुगाड़ उगाड़ लाग नहीं ना? जुगाड़? वो फंसा वसा यार, यहाँ बार सब तकलम फंसाई हो। ये एक ठो घर में गौवा में है, ठीक है? और चली तो हम ओके मुखिया के और उनके बीच में फंसाई थे। हाँ? तुम लोग के बगल में जो दीवार है, वही बगल में खड़े होके चुप्पे सुने हो, कहाँ कहाँ का चीज रखा है। हाँ, हाँ। हमको झगड़ा फंसाई तो रात में मारा जी धावा। चलो, ठीक है। चलिए, हैं? तो जाओ, तुम ओका देखो, क्या हम देखे थे और तुमका हम बताई दे। ये रात के रास्ता है, भागे रास्ता ही, हाँ, रात में ही, अच्छा। भागियो। अच्छा। हम बतीबे, हाँ। तुम बती हियाँ बैठ जाओ धीरे से नहीं, वैसे कान लगा, इसे सुने हो, का का बतियाई। अच्छा, अच्छा। तो ठीक है, ओके। क्या क्या? और जाओ। हमका दूसरा रास्ता साबित है ना। जान ना पाए, शक होई के बाद तो मार डारे जी हो। चलो, चुपचाप बैठो इसी, चुपचाप बैठो। अरे, बैठो तब कुछ चीज बताइए। बैठो, ठीक है। अरे, काका कहाँ गए, पता है तुमका? ये पायल तुम्हरे रहा, पायलवा लेके देखा रहो, तुसे काकी रहे, काकी के पास गए, पायल दे देखा। तो चाय हुआँ पियावत है और हुआँ पायल पहनाई नहीं देखा है। और देख लो, हुआँ कोई सामान तो ना उठाई ले गया है कुछ। देखो, देखो, का का है? सब सामान तो है, खाली पहले गायब, ये बता दो। ई का, काकी, ई सोने का अंगूठी है? हाँ। अरे, अब ई, अरे, यू चांद टिक्की हो सोना, अभी हमका लगा नवा लेके आए हो। हाँ, अभी परसों ये लेके आए रहने का। का ई सब नाय ले गया? हाँ। अरे, इहो, अरे, काकी तुम्हरे पास रुपया देख, अरे, ई का होय? ई सोने के होय। कान में वाला होय? हाँ, ये के अंदर देखो, डायमंड भी है, डायमंड। ये अंगूठी काकी कितनी बढ़िया लगत है। हाँ, ये सब सोने चांदी के रखते हो। के गए हैं? हाँ, संजय का तो उनका बताइबे हम। हाँ, पूछो कह दे कौन की का दे, सब देखा रहा देते हैं। देखो, कई रुपया रखे, कहूँ पैसो रखे हो, खेल। तो ना लेके पैसो रखा है। रखा, कहाँ रखा है? वो तो देखो, वो तो उनका देखा तो वो एक अंदर में रखे थे पैसा, मत दो, हाँ। अच्छा, उमा रखा था? हाँ। अच्छा, अच्छा। ठीक है काकी, हम वही उनका बताई थी। आज भी को काम। भैया। सारी सब पता होगा कहाँ कहाँ पे का रखे हैं। हाँ? अति बक्से में सोना, डायमंड सब भरे हैं। हैं। रुपया कर में ही भरे हैं। हाँ, रात में आवे के, दीवाल फांद फांद के आवे के, और जाओ। तुम खाली देखे भाले रहो, गाँव वाले जान ना पावे। ठीक, हम देखे रहे। हम जाई तन। जाओ। खोल रे बुढ़िया। कहाँ के रहो है? का बात रे बुढ़िया, का होई गे रे? सब, सब। पहली हम का करे हो? पहली रखा रे बुढ़िया। वहाँ आइयो तो नहीं। अरे पहली देख रे, मैं रखा है। अच्छा, होटल पर गया, कोनो के चाय पियावत रहो है? अरे बुढ़िया, तुहार कैसे बात करत है रे? बात ना करी, पहले देखो, माँ ये ना। कैसे पता पहली नहीं करे बुढ़िया? सठियान तो नहीं रहते आज। सठियान नहीं, हम देखित रहे पहली, माँ ये ना। के लई गया पहली? वही तो कही था, अमीन तो तू रहे थे घर में और को रहा करे? तुम तो बतावत रहो कि पहले आज ये चाय पे लागत कुल लेके गए हो। अरे हम तुझसे बुढ़िया ही कहा रहा कि हम चाय पिए जाई थे। पहली को लई गया है? बुढ़िया जाए कि आके ठा जाई भाई रे। बाहर जाओ, रेंडी बाजी करो है और आओ संजय हमसे खाना खाओ है। अभी मजा आएगा ना भिड़ू। क्या कर रहे? चूतिया काहे बनात रे? चूतिया ना बनाई थे। अब्बे तुका मारिन डारा बताई दी थे। गुस्सा बहुत लाग है बुढ़िया के। भाग जाओ तो तुमको बहुत मारे। कहाँ से थे रही है ये? हमारे घर में। तुम्हारे कौन काम रही है? अरे बुढ़िया बताई दी थे, दिमाग लगा। अब्बे तुमका बताई दी थे। तुम काम करते रहो। क्या बात है? वो कौन वक्त करवाया है? और ऊपर तुमको मारे भाग। थे रही है ये हमारे पे। हट, ए, दे दे बुढ़िया। तुम्हारे मुंह नोट डाला बताई दी थे। यार, आएगा तो झाड़ू, झाड़ू। अब्बे तुमका इनसे मार डाला बताई दी। अब्बे तुमका फोन डाला बताई दी थे। दूसरे ट्रैक्टर में जो कहा था, यहाँ ले गया, वहाँ ले गया। उधर भोलवा गवा फंसाए दी थे, वो सार हरामी है। सार का झूठे बताई दी थे कि हमको राखी थे। फंसाए थी, बुढ़िया आज हमको खनवा बनाए दी से बताओ। इतना ठंडी हो तो बता हम बाहर लेटी अब। लेकिन सारू काली का बड़ा हरामी है, चाहे एक बात के नहीं पता था। ओका चाय पियावा, समोसा खवावा, कि सार ना बताए। और गए ओके बारे बताए थी कि फलाना को पहल दे दी तो है। ला बेटा, तुम काटब, चढ़ते काटब तुम्हारा। बस शुद्ध होइ जाइयो, जितना हरामीपना करत हो। मार डारब तुमका जान से, जो झूठ साट ना तो बुढ़िया सनकाइ गई है, बुढ़ियो काट डारब, तुम होइ जाई। अरे तो गुलशन काटे के नाच बाहर दारी जारे का पता चली यार, जब मसल चुमा ले है तो पता चली दारी जरो। 12 बजे से। हाँ, चल, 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 ओका भोलवा के, भोला के, अबे, ऐसे आए क्या? भोला? हाँ, बोलो। अबे, रात हो गया तो तुमका नहीं मालूम है? अरे हाँ यार, सही बताए हो, हम तो तैयारी से रहने। हाँ, तो इनका लोगन के लेके आए, तो जाओ तुम अपने काम पे लागो, जाओ तुम। देखे भाले। हम देखे भाले, हम गाँव के अगल बगल हम देखे रहे, ठीक है? ठीक, हाँ, तो देखो, हम लोग जाए थे का देखते। हाँ, ठीक, जाओ। ओ, आके उसका ना, नहीं, लाखन मुक्का मारी हूँ। प्रधान चिल्ला तो मारी। शांत हो। चलो आराम से। पे रहे हो। चुप, चुप, चुप। बे, हाँ? मार डाले जी साले, हल्ला मची है तो। का एक बात? शांत रहे ना, मार डाले जी, यहाँ पर लूटो, वो बदतमीजी ना करो। जी सरदार। हाँ, हल्ला मचाए तो मार डाले जी, सोच नहीं हो। चल, कूदो, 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 हम उधर से आए। अबे चढ़ ना पाए थे बे। बस, और तो साइड में। और तुम हमारे साथ में, तुम जाओ काम करो। ठीक है, चलो। चुप, चुप, चुप। अरे भैया, का बात? अरे हमका मारो ना, और तू जा, सब सामान लूट लो। लूट। हमार जान छोड़ा, कैसे देउ भैया? हमका छोड़ देउ, और तू जौन करे को कही। शांत, शांत, मार डाली, बहुत हाँ, हाँ, भैया। सर, सर, मैं आयन। चुप। शांत, निकलो, धीरे, धीरे निकलो। मार जान भैया, भैया। निकलो, निकलो, निकलो। मार जान रख भैया। अरे माफ कर दे, अब तो नहीं तो निकलो सब ना। हल्ला ना मचा, मार डारी। अरे जा भैया। उड़ जी हो। हल्ला ना मचा, मैं जा तू। मार दे, मार सब नहीं। हाँ, उठे हो ना, तो हल्ला मचा तो उड़ा दो वहाँ से। लइके बढ़िया भा, वहू हरामिन रहे और हमार मेहरवा हमीन के फंसावत रहे। चोरवे लइके अब सुकून रहे के जू का एकदम बढ़िया। अब ना खइखे ना पइखे, जा, जा बुढ़िया खोसट तुम रे। जौन हरामी बना रहा है सब निकल गया। ये साहब कमाल। हाँ। ये का है? खड़वा, ओका खड़ता गेट लगाई दिया, सब डराई के लगाए हैं। बढ़िया सरदार। और यहाँ से जो है, बराबर, बराबर बांट लो। बहुत सोचा कुछ। सरदार, इनका हम लेबे। सरदार, तू निकले कि जो सोने की लागत है। सोने की। आई थी ना, अब वो देखो हम का करी। ए, हम लोग भाग के गए, वो आपको पकड़ा जी तो मार खाई, हाँ? हम लोग भाग के गए, आपको पकड़ा जी मार खाई, भाग चलो। ए, यही ते सब सामानवा रखा रहे का हुई? लागत है वो बुढ़उआ सा, रतिये के लागत है दया आवा सब सोतु एक सामानवा। आज बुढ़ऊ चलिए, अब उनका आज खड़ी से दो चार ठो हो गया। बुढ़ऊ? हाँ, बता। सब सामानवा का कर दे, सोतु का मोर के बुढ़ऊ का। दिमाग तुम्हारा खराब है। अरे रात को जब चोरवा का बुला रहा, के बोला इसका? हम बोला रहा। हम कहाँ बुलाए रहा? बंदूक देके डाके देता है हमका। ओए, बंदूक देके डाके देता है। बंदूक है जो धरे रांची रहा। ऐसा के जाना बोले तो मार दे, बता का दे। नहीं, सब सामानो तू ही लेके आए हो, हमका ना बकाओ, झूठ से। तुम्हारा दिमाग खराब है पूरा, थोड़ा काले दिमाग खराब है हमार। अब दिमाग ना छटका हमार। तू ही लेके आए, हम ना हम जाने। नहीं लेके आए पूरा। और ज्यादा हमार खबर ही ना खराब करो। काल ठंडी मारे मर गए हम। हाँ। बाहर तो वो सब। खुद बांट ले, हमरा पंक्ति नहीं लगाई ने। अब देखे जाओ। हाँ। भोलवा का बटुआ अच्छा था रे। ये जाओ देखो, तुम जानो। अरे वो कहाँ था, हमार हिस्सा नहीं, नहीं, वो कहाँ था? जाओ तुम पता करो, नहीं जानते, तुम तो जाओ। अरे का होइगा भोला, तू काहे इतना परेशान हो? अरे कुछ नहीं का, वही कुछ नहीं का, लाइटिंग लगी रही। हाँ। वही करे गए रहे। चिल्लात रहे कि हिस्सा नहीं दी, हिस्सा नहीं, कौन हिस्सा मांगत रहो? हिस्सा? हाँ। कौन हिस्सा यार? अभी तो उन तो कहा था कि हमारा हिस्सा ना है, दिन मार लेन हिस्सा। हमरे हिस्सा ना है। हाँ। अरे, हुआँ पर चार लौंडे बैठे रहे। हाँ, हाँ। और वो बतावत है कि हमका हिस्सा नाहीं दिन, हमका हिस्सा नाहीं दिन, बराबर का तो झगड़ा करते हैं। तो तू कैसे जाने, तुहार हिस्सा कैसे तुहारे में भवा? ई ना समझ में आवत है। हमार कोई हिस्सा नहीं है। अरे तू ही तो कहा था कि हमारा हिस्सा नहीं देना। हम का भोला झूठ बोला था? हम साफो साफ सुना है। जाओ यार, हम अरे बताइए रे बाबा, ऐसा क्या है, तो बताओ तो कि के तुहार हिस्सा के मार ले? अरे वो जो एक जी चाहे जहाँ चाहे पिए गए रहे न। हाँ, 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 हाँ। तो एक ठो आवा रहा आदमी। हाँ, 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 भैया। वही के आदमी हो सब आए रहे। सही बोला, अरे जात कहाँ, चुप कहाँ भोला, बताओ ना, हिस्सा के क्या चाहिए? हाँ। ई के मतलब चोरी तू हमरे घर में करे हो? हम तुम्हारा काहे चोरी करे? अब पुलिस बोलाई तो तुम साथ में दे। अरे काका, अरे काका कहूँ तुम्हारे घर में चोरी करे इबे, अपने पड़ोसी का कहूँ गाँड़ मारे इबे। अरे नहीं भैया, तुम ही ना तो यहाँ फंस फंस के बोला था। ना। अरे कहाँ ज्यादा पुलिस के बोलाई बे? चार पट्टा मारी तुरे गाँड़ को बता। अरे भैया, हाँ, हम ना। तू काहे चोराए रहा? के चोराई था बताओ? हाँ, हम ना चोरावा है। ई कापत का है? अगर चोराई थी ना तो सीना ठोक के छाड़ होई थी कि हम नहीं चोरावा है। तो का तुम्हारे दुप दुप काहे होत है? दुप दुप काहे करत हो बताओ? जब चोराए ना तो चार में ठाड़ ला। अरे वहाँ कहाँ ठाड़ है? ठंडी, ठंडी है इससे नहीं। हमारे ठंडी नहीं लागत है, तोरा बड़ा ठंडी लागत है। हम पुरानिया आदमी थे, हमरे ढाई, अरे भाग के चोरवा, यही चोरवा होय।